Bye bye. Tata. Hello. Hello. हेलो। दीपक जौनपुरिया 62, दीपक जौनपुरिया 62 हमारे चैनल का नाम है। अरे आसवा यार, बंद कर भैया। इसे भैया आप लोग सब्सक्राइब करें, लाइक करें, बेल आइकन दबाएं। भैया, आप लोगों से मेरा करबद्ध प्रार्थना है कि भाई, बहिनी, चचा, चाची, सबसे प्रार्थना बाटे है, एके भैया लाइक करत जाया, सब्सक्राइब करत जा, बेल आइकन दबावत जा भैया। भैया बाबू सबसे कहत है, औंठा दबावा, औंठा। हम कहीं कहत है, लुआर दिखावत है। ना। जय श्री राम। भैया, दीपक जौनपुरिया यूट्यूब चैनल हमार सभे का है, और ज़्यादा से ज़्यादा आप सब जौन है कि सब्सक्राइब करें, घंटी बटन दबावें और लाइक कमेंट में जौन कुछ गलती हुई बताइए। और देखा है भैया हमरे एक नंबर आज बहुत मेहनत के बड़का भैया जान ला, हम सब आज बड़े दूर से आए बाटी हैं जौनपुर सिटी में, इहाँ सड़ेरी गाँव में मोहन भैया हमारे आए हैं साथ में। अब इनका सब चिंता ही है, दो तीन एकदम छाई गई है भैया हमरे। भैया सबसे ये निवेदन बा। अरे वीडियो ना में। वीडियो के नाम लेवा करा। तो ले लेते हैं ने। हाँ। परेशान हो। हाँ तो भैया ध्यान दे आप सब, खचाखच एकदम। दीपक जौनपुरिया 62। हाँ, यही है। सब्सक्राइब करें, बेल आइकन दबाएं, लाइक करें भैया, कमेंट करें, शेयर करें, बेल आइकन। बेल आइकन दबावा, घंटी। हमरे साथी भैया दहिनी तरफ मोहन लाल गुप्ता भैया, कुंवर बहादुर यादव, शैलेंद्र कुमार गौतम, बस हो गया। दीपक मंगला, मंगल और राजू, राजू, राजू निर्मल हमरे साथी। बहुत बहुत धन्यवाद भैया सबके। अरे बाय बाय। Bye bye. Bye.